का जनी कहाँ गई हमरे अम्मा। अउती आपन चाह वाह पी लेती, खाए के बनत रहा, फिर खाती पीती। ये चाह वाह पिए के जूनी न जनी कहाँ गायब रहा थी। सुंदर आवे सबेरे जूनी नहाए धोए के बैठे हो, चाय वाय पी लिए, फिर आपन जहाँ जाए के होए तहाँ जाए। कि नहीं बहिनी जीजी हरियो, सही बात कहित है कि नहीं? चाय वाय बने केहू के निहारे के परत न गुस्सा लागत है, तो चाय जुड़ाए जात तो बार बार कहाँ धई के गरमावे। ई तो भगोलवा में धरे रहे, बार बार भगोलवा चढ़ा चढ़ा गरमावत रहे। यही बे तो जैसने चाय बनवे नहीं, पिए वाले सब रहे तबे भले रहा थे। और हमरे अम्मा यहाँ अब का जनी कहाँ घूमत यहाँ, अब सबेरे पहरी नहीं कहती कि हाँ नहा धोए के बैठ जाए, चाय वाय बन जाए, पी ली, तो अपन जहाँ जाए के हुए जाई। और दूसरी बात, सुबेरे जूनी चाय पी ले, खाए पिए के भले रहत कि नहीं, नहीं कब चाय पिए कब खाए। वही पीहे 10 बजे चाय, फिर वही खाइहे खाना, फिर कहिहे भूखे नहीं ना, बैठे बैठे पेट भरा है। अब बनवे वाले के लाग रहत कि अपन सब समय सब कुछ खाए पी लिए, अब मान धोए छुट्टी मिले, मुला खाए पिए वाले के कौनो पता ही नहीं रहते। का रे पतोहिया, चाह वाह बनी कि नहीं बनी? आय, एत्ती बेर होई के बने अबे कि नहीं बने? अरे हे सासू अम्मा, तुहिन तो कब से ओनाइत है कि अउती चाह दे दी तो अपन पी लेती, और ठंडी हो जात चाह बार बार गरमावे में, अम्मा भगोलवा जल जात है, और तनी तनी गरमावे, और एक सीता अपन सबके इकट्ठा रहा पी खाए लिए तो भले रहा थे, और तो का आदमी कहाँ गायब हो जात, तुहिन तो निहारित है कब से। अच्छा, अच्छा, तनी हम वही कइते से आवत रही, ललकी बोलाए ले रही, वही दोनों बैठ गई ना, वही बेर होई गए। लाओ, लाओ पी। ला सासू अम्मा, चाह वाह पी लिया अपन, तो अब कहूँ जाऊ ना, नहीं फिर अबहिन गायब हो जाऊ, हेरा इनका परे हम कहे इतना निहारे के परी। अरे कहाँ गायब हो जावे, यही खिनिया तो रही रे, कहाँ जाई थे? अपन यही गौनम चाहे जौन जे के दुआरवा बैठ जाई, ललकी के दुआरवा, दखिनाही के दुआरवा, और का हम कहूँ जाई थे का? अरे अब तो हम जानते ही का हुआ, कहूँ अंते जा तू, मुला के केहू के दुआरे ना जाऊ। अब बनाई कहाँ सीधा खा लिया, तो जा। अच्छा, अच्छा, ला पहले चाहवा पी, तो फिर खाए पिए के बाद में देखा जाए। अबे चाह पिए के बाद में भूखे ना रहे कुछ बेर। वही तो कही था अम्मा, तो यही तिना तो करत हो। पिए तो चाय 10 बजे, तो काहे बे तो है भूखे लागे। लिया मुला आज चाय पिए के बाद में यही बैठी रहो, वही खा लियो, तो जहाँ जाए खोए जायो। हमका वो टहल पड़ी रहा है कि हुआ तुमका हम बार बार खाए पिए के निकाला करवाई। अच्छा, अच्छा, हम चाह पीता है, जातो रोटी पुआ जाए की। अच्छा हे पतोहिया, बताए नहीं का बनवत है? कुछ नीक नीक चीज बनवत है कि वही जौन रोज बना करत वही बनत है? आ जाओ। अरे अम्मा, का नीक नीक चीज खाबू? गाँव और मिलत है का रोजे रोज? भाई कबो कबो के यार कुछ बने जावे नीक नीक। और का हुआ रोजे थोड़ो मिले, वही बनाई ता है सब पैता भात रोटी। आपन कबो त्योहारे या कबो मन आए कही दीस कुछ खाए तो चाहे जौन बने खाए लिए। इतना थोड़ो आए कि रोजे रोज आपन पूरी सब्जी छोला मटर पनीर बनवा जा सकत है अपने सबके हियाँ तने महंगाई में। यह देखा, वही बनत है, आ जाओ, जही हमार खाए के मन नहीं कहते, हमार एको चूर ई सब पहिता पक पहिता खाए के मन नहीं कहते। भात रोटी बढ़िया, चाउमीन वाउमीन नहीं बनाउते कुछ, चाउमीन वाउमीन बनावे, छोला बनाई डावे, पनीर बनाई डावे, वही रोजे बनाई के धई दिया थे। हमका किंचो भी नीक नहीं लगते। लावा हम चाह पी ली, फिर कौनो बहाना बनाए के हियाँ से निकली, देखी जाए ललकी दखिनाही हियाँ का बाय बनत है। ओके हियाँ शायद यह कुछ बनत हुए, ललकी जरूरे कुछ न कुछ नीके चीज बनवा करत, कहे कि लड़कवा के देखी थी टठिया में लेहे खावा करत ही। अब आजो गरीन तो महकत बहुत जोर रहा है, का जनी का बाय बनत रहा है। मुला ऐसे ना बतावे नहीं, जहाँ बताए नहीं ना, ई हमारे बिहान से खाने बनाऊ बंद कर दे हमारे हिस्सा। तो हम केहू और खिया ना पउबे तो कहाँ खाबे? ऐसे भले ऐसे बतउबे ना करबे। और जाई तहे देखी ललकी खिया कुछ बना हुए तो खा लियब, नहीं दखिनाही खिया जाबे। शायद हो खिया कुछ बना हुए तो होके खिया खा लियब। ऐसे कह दिया कि हमारे आज पेट पिरात है। का आए अम्मा, अकेले न अकेले बरबर बरबर लगाए आए, कुछ हमका कहती है का? अरे नाही नाही, कुछ कहत नहीं, यही कहित है कि आज भिनसरहिन से जब से उठिन ही, जैसे हमार आज पेट पिरात है, कुछ खाए वाए के मने नहीं कहत है। अरे अम्मा, तो फिर कहे बरे इतना परेशान यहाँ? पी लिया चहवा, वही कुछ बेर में खाए हो, तुहका तुरंते थोड़ा केहू खाए कहत है, जब अपन नहीं मन कहत है खाए का, तो बाद में खाए लियो, पेट पिरात है जैसे तो। अरे वही तो कहित है पतोहिया, अबे तिनको है खाए पिए के मन नहीं कहत है कुछ। अच्छा हे पतोहिया, तो हमका ना निहारे, तो का और टहल करे का है, बनाए और खाए ले, फिर हमार जब इच्छा कहे तो हम खाए लेबे, तो परेशान ना हुए, हम आपन निकाल के खाए लेबे और तुका जौन टहल करे के होए करियो। ठीक है, ठीक है अम्मा, हम निकाल के खाए लेबे, फिर तुहार जब भूख लागे तोरे तो फिर निकाल के खाए लियो। लावा चली देखी ललकी खिया का आए बने है। या चढ़ा दी ना पाके के बरे का, अब बढ़िया छौंक वौंक दे, यही पाकत यह है। दाल चाउर बाद में खाए लेबे, का बनाई तय का, अबहीं खाए लेबे। कत्ते दिन से कुछ नीक नीक चीज बनाए नहीं रहीन है, आज बनाई तय कतने दिन से। और हो दखिनाही, भले यहाँ का करत यहाँ? अरे कुछ नहीं बुढ़नई काकी, खाए वाए के बनइत है, भिनसारे जुनी और का होत है, खाए पिए के यही बनत है, वही करीत है, खाना पीना बनइत है। तोहरे खाए वाए के बन गवा का, खाए वाए के निकल लियो? अरे नाही, कहाँ खाए वाए के निकल ली ना, जनबे करत हू हमरे खिया जौन एक मिला है, कबो कुछ बनौती उनौती नहीं, वही आजो चटनी वटनी पीस के धई दी रोटी पुअई की, और कहत रही वही खाए लिया झूर झूर रोटी चटनी। हमसे जनबे करत हू सब कुछ खाए नहीं जाते और कटत है नहीं। और हम कहिन कि देखा वहीं खाए लेबे पानी वानी मा भियई भियई के। तू का वाय बनवत यहा? महक तो भाई बड़ी बढ़िया आवत यहा, कुछ नीक नीक चीज बनवत यहा का आज? अरे नाही, का नीक नीक चीज बनाइत है। देखत या बहिनी जीजी हरू, ई बुढ़िया रोजे पहुँची रहत यही दिना, हम कुछ बनाइत नहीं कि पहुँच जात मांगई। चाहे बड़कई जीजी कुछ न कुछ बनौते होइहैं, मुला कि एके मन हमेशा कुछ न कुछ खाए कहते रहत है। उनकी बुराई यही दिना करत करत दूसरे किहाँ पहुँच जात है, जौने कुछ बना हुए दई दिए। अब हमही ना चाउमीन बनाए यही, और अब ई आज खाइन के जाए, तनिक ना खाए बहिनी जीजी हरू, मंगते रहे, मंगते रहे। का वाय दखिनाही अकेले न अकेले बरबराए गावत ही? अरे कुछ नहीं बड़कई काकी, यही कहत हईन हम तो चाउमीन बनाए यही। चाउमीन तू खातो न होबो, तू तो फरज खात हो। अरे नाही नाही, कैसा फरज खाई थी? कहाँ फरज बनाए के देवैया है? रोज वैसे चप्पल पहिन पहिन के खाए के बनवती तो फरज कहूँ रह जात खाए लायक। फरज वरज नहीं खाई, चाहे जे हमका बनाए के दई दिए खाए ली थी। लावा कुछ बनाए हुआ तो दई दिए खाए ली। यही दिना बहाना कई के लावा कुछ दई दिया, कुछ दई दिया, भाई हमार सब चाउमीन खाए रहू। अच्छा अच्छा, बैठा बैठा, निकारित है। ला दखिनाही, थोरिन के दिहो, ज्यादा ना दिहो, काहे से कि ओका अबहिन जाबे घरे में तो जवन कुछ चटनी वटनी बनी हुए वहू खाए के परे। अरे तो कही दिया करे जिज्जू बनाए जावा करे, बनवत तो होबे करिए, कसक बनवत न होइए, वहू तो आखिर खात होइए कबो न कबो कुछ न कुछ। अरे दखिनाही, उनका खाए के रहत है कुछ तो अपन बाजार हाट से मंगाए लिए थी। अब हमका थोड़ो उनके इतनी लाग है कि घरे में बनाई तो अम्मा खाए। तोहरन सबके हियाँ कबो आए जाए थे, यही दिना कुछ बना बना रहत तो पाए जाए तो खाए ली थे, और हमका सबका कहाँ ई सब कबो कुछ बदा है खाब। अच्छा अच्छा, निकारित है, निकारित है, खा ले, खा लिया। अरे दखिनाही, ई चाउमीन हमका बहुतै नीक लागत है। कही तो पतोहवा से कबो कबो बनाए दिया कर, मुला बनौते नहीं, और देखी थी दुई दुई प्लेट लाए लाए खात है बजरिया से। अरे अरे, खाए लिया, खाए लिया काकी, खाए लिया, हम तो देहे यही अब। अरे खाबे तो हइये। नाम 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 नाम। बहुते नीक रही रे दखिनाही, खाए मजा आए गए, चाउमीन खत्म होई गए। अब यह और होए तनी के और दई दे। हाँ हाँ बुढ़नई काकी, ले लिया, ले लिया, और ले लिया, खाए लिया। या मोरी माई रे माई, सारी चाउमीनिया ई बुढ़िए खाए गए। हम तो अपने ताई बनाई है कि आज खूब खाबे बढ़िया चाउमीन। और ये यही दिना कुछ न कुछ बनाई थे, तो आए के अपने घर के दुख रोवे लागत ही। और हमारे सब खाए डावत ही, आजो खाए गई हैं। आज बड़की जीजी मिले तो उनसे पूछब जरूर कि का हुआ सही सही में कबो कुछ नहीं बनौती, जवन ये आए के बतावत ही कि वही चटनी रोटी रोज बनवत ही। बहिनी दखिनाही, ओ बहिनी दखिनाही, का करत यहा? आवा बहिनी, आवा, आवा, खाए पिए के बनाइत है, आवा। हे दे बड़कई जिज्जी आ गई, अब पता चले इनके बूढ़ा के। अब यही सोझे, अबहीं पूछी थे बड़की जिज्जी, चटनी रोटी बनाए हैं, का बनाए हैं? तो ये बूढ़ा जौन झूठ झूठ आवत ही बतावत ही, देखी सही बतावत ही हैं, झूठ बतावत ही हैं। अरे पतोहिया, तोय कहाँ जात है, आय? तोय कहाँ जात? तो खाए के बनावत रहे ही, और तोहका वो टहल करे के रही, तोय हियाँ कहाँ पहुँची है आए के? हे आय अम्मा, हमका छोड़ा, तू बतावा तू हियाँ का करती है? तोहार तो मार भिनसरही से पेट पिरात रहा कहती रही हो, अब हियाँ का करती है? या मोरी मैया मैया, चाउमीन, चाउमीन खाती है। और तोहार तो कहत रहो पेट पिरात है, कबो कुछ खाए की कुछ इच्छा ही नहीं ना, और कहाँ तू चाउमीन खाए लागो, ई सब नहीं नुकसान करते? अरे हे पतोहिया, यही कहवा जात रहिन त ई दखिनाही देखिस, हमका बोलाए लिहिस, तब कहिस कि चाउमीन बनाई यही काकी, तनिक ले खाए ले, तो हम कहिन अच्छा लाओ तनिक मनी खाए ली, और पेट तो हमार पिराता है। ए दे बूढ़ा के देखा तहा, कौनी तिना हमका बतावत है, आए के कौनी कौनी तिना तो बुराई कई के अपने पतोहिया के मांगी हमसे चाउमीन, अब हमका फंसावत है दे। का हो दखिनाही, तू अम्मा के हमरे जबरदस्ती चाउमीन दिही हो? पता नहीं तू का हमरे अम्मा के पेट पिरात है। हे जिज्जी हे, हमारो पहिले बतिया सुन लिया, तो अपने अम्मा के मानियो। तोहार अम्मा कही कि तू वही चटनी रोटी बनवत रोजे और कुछ बनौतो नहीं कबो, और कहत रही हमसे कटत वटत नहीं, अबहिन जाबे तनिक पानी बोर बोर के खाए लेबे रोटी, और कुछ बनाए हो तो दिया, और कुछ हमार पतोहिया बनावत नहीं। आय, यही दिना कहत रही अम्मा, का आय नहीं बनाइत भैया, जबै कहत ही जवन चीज तवन चीज बनाई दी थे, रोजै नहीं बनाइत भले की, मुला रोजै केहू किहाँ नहीं बनते, ये दिना चीज खाए से नुकसानो बहुत करत है कि नहीं करते। अरे जिज्जी यही कहत रही ही कि कुछ बनौती नहीं और अपन मंगा लिया थी बजरिया से, दई दई प्लेट खात ही अपना, और हमका कबहूँ कुछ नहीं खवौती पियौती न बनौती। कई अम्मा, यही दिना कहत रहे ही, अहिया खात खाना हमका कहत है कि फरच बनाए, फरच बनाए, चाहे जितनी ठंडी पड़त रहे, नहाइन धोए के बनाए, नहीं हम खाना ना खाबै। अहिया ऐसन बनवा खात है। हाँ जिज्जी, यहू कहती रही ही कि कहाँ हमार पतोहवा तो वही चप्पल पहिन के बनवत खाना, फरच कहाँ बनवत है, जवन हम फरच खाबै। हम कहें कि हम फरच नहीं बनाई है ताऊ। या मोरी मैया रे मैया, सब सत्यानाश कइ दिहु बूढ़ा तू तो। तोहार एतने दिन के हम सेवा सत्कार जवन कीना, सब आय आय ही झूठै झूठ बोलत हू। आय, आज हम जानिन तोहार लीला अपरंपार है। घरे में खाए के इच्छा नहीं न, भिनसरही से पेट पिरात है। और हियाँ यहाँ चाउमीन मांग के खाती हैं। आय, आज देखिन। यही डाबर अमरवा के तेलवा न लाइगे हुए, कलिया मूड़ पिरात रहा, तनी के थुआ कइ के लाइ गई ने, वही का हम कहें लावा दयाई, दखिनाही के लगावे के हुए मूड़े उड़े में, फिर दूसरे के सामान आए, दिए का हबाया है। तो देखित भैया तुहका, तू तो हियाँ चाउमीन खाए में जुटिया है। अरे हे पतोहिया, अब न कछु कहबै, अब ना नाराज हो। हमार चाउमीन उमीन खाए के बहुते मन कहत है, तो जल्दी से बनौते नहीं, इनके सबके खिया बनत देखी थे, वही ताई हम इनके खिया आइन कि जाई ओके खिया बनी हुए शायद तो खाइन ली, और सही सही बनी रही ही, तो दिही से अपन हम खाइन, खाए में बहुते मजा आएगी हमका। पतोहिया नाराज ना हो जवन, तो सब पहिता भात रोटी बनाए हस, चल वहू खाबे वहीं। अरे तो अम्मा का बताओ तो कि हमार चाउमीन खाए के मन कहत है, हम ले आए तो का बनाई दी तो खाए लिए तू, यही दिना करे के कवन जरूरत है? अब तोहार अम्मा कुछ खाए पिए के मन कहे तो हमहिन के बतायो घरे में, और नहीं यही दिना केहू खिया आए खाए पियो तो तोहार घरे में खाना बनब बंद। अरे हे पतोही, यही दिना ना कहो, यही दिना ना कहो, बताओ जरूर तुहिन का। तब देखत यह बहिनी जीजी हरे हमरे सास का कतना ये चट्ठा मिट्ठा खाए में तेज है, इनका घरे खाना नहीं नीक लगते, सब पहिता भात रोटी। दूसरे खिया आए आए चाउमीन बर्गर here here खात ही, जेके खिया बना रहा थी, यही दिना करा थी। ऊपर से घरे में बताइए चटनी रोटी बनी है, पानी में भिए भिए रोटी खावे, यहू दिना करा जात है भला। या कबो कबो के आए कि यही दिना चीज बने खा लिए, रोजे थोड़ो आए, रोजे खाए से पेटो पिरात भाई, खर्चो पानी लागत है। और यही दिना चीज तेलहु तेलहु रोजे खाए तो सब नुकसाने तो करत है। अपन हरी साग सब्जी खाए, कबो मन कह दिए तो फिर अपन ले आए के बनाए खाए लिए। और का हुआ, ये सब रोजे खाए थोड़ा आए। तो भाई बहिनी जीजी हरू बतायो जरूर कि वीडियो हमारे कैसा लाग। आज अपने अम्मा भाई खूब ले जाए है पकड़ के, जवन जवन कही है तवन तवन इनका बनाउब खवाउब, चाट, चाउमीन, गोलगप्पा, बर्गर, मटर पनीर, छोले भटूरे, सब कुछ आज इनका बनाए बनाए खवाउबे। और जई दिन तक खवाउबे, जई दिन ये कही है तई दिन बनाउब खवाउब इनका। ये खूब खात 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 जब थकित होइ जइहैं, तो इनका दाल चाउर रोटी सब पैता सब्जी बनाए खवाउबे। भले रहे ना जीजी बहिनी है, यही दिना करी। तो भाई बहिनी जीजी हरिउ बतायु जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दहु, चैनल का सब्सक्राइब कर दहु, जौने दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।